बहुरिया बहुरिया कौनो गौना नहीं सुनाए रहा और फिर थोड़ा सोइया काटे में सबका मन लागे। हाँ, हाँ, काहे नहीं बाबूजी, काहे नहीं, सुनौबे जरूर। अरे बड़कई दीदी सुनाए रहा, आ खाना बनाए रहा, तौने हम पंचे हाली हाली पूरा खेत काट डारी। हाँ बड़कई जिज्जी, सुनाए रहा, सुनाए रहा। आओ बड़की, तोर चैनल बहुत अच्छा चलत दी। बीआरबीएल काल कमेंट में पढ़े ना, एक बाबू कमेंट लिखे रहे, बेटवा कहिन कि हमरी जौन है फैमिली के यहाँ कौनो अच्छा सा गीत सुनाई दियो, तो सुनाई दियो उनके फरमाइश पर। तो भैया बाबू बहिनी होरे, आपके फरमाइश पर देखा हम गाना सुनावे जा रहेन। अब बनाए रहेन सरसों खेत में यहाँ खाना, हमरे हियाँ कटी रही तोइया। आपो लोग का खाए के हुए तो आए जाओ बहिनी होरे, खेतन का मजे कुछ दूसर रहत। मचिया पे बैठी हैं सासू तो बहुहरी से आरज करई, बहुहरी से आरज करई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबू, बधउआ लइके जाबू हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, बधउआ लइके जाबई हो। हे बहुहर तोहरा भैया बड़ा नैरा महिया तो कबहू नहीं आवई, तो कबहू नहीं आवई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, हम बधउआ लइके जाबई हो। ए बहुहर तोहरा भैया बड़ा नीरा मोहिया तो कबहू नहीं आवई, तो कबहू नहीं आवई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई हो, बधउआ लइके जाबई हो। मचिया पे बैठी हैं सासू तो बहुहर से आरज करई, बहुहर से आरज करई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, बधउआ लइके जाबई हो। मचिया पे बैठी हैं सासू तो बहुहर से आरज करई, बहुहर से आरज करई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, बधउआ लइके जाबई हो। इतनी बचन सुनी बहुहर तो बहुत दुखित भई, बहुत दुखित भई हो। इतनी बचन सुनी बहुहर तो बहुत दुखित भई, बहुत दुखित भई हो। हे सासू हाथवा में लइके तिल चौरा सूरज पैया लागू, सूरज पैया लागू हो। सासू भैया के भइले लालनवा बधउआ लइके जाबई, बधउआ लइके जाबई हो। हे सासू हाथवा में लइके तिल चौरा सूरज पैया लागू, सूरज पैया लागू हो। मचिया पे बैठी हैं सासू तो बहुहर से आरज करई, बहुहर से आरज करई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, हम बधउआ लइके जाबई हो। मचिया पे बैठी हैं सासू तो बहुहर से आरज करई, बहुहर से आरज करई हो। सासू भैया के भइले लालनवा तो बधउआ लइके जाबई, तो बधउआ लइके जाबई हो। अरे वाह बड़कई बहुरिया वाह, बहुत बढ़िया सोहर सुनाया। तो यह सोहर है एक भैया की पूरी फैमिली वीडियो देखा, देखा उनका का नाम है बताइत है। तो हाँ, ये नाम याद आ गवा, या कमेंट करिन ना सूरज कुमार भैया और लिखिन ना कि बड़कई जिज्जी पूरी फैमिली हमें आपका वीडियो देखत है और जौन है कि जब तक आपका वीडियो नहीं देखत है तब तक नींद नहीं आवत है। तो सूरज कुमार भैया का पहले तो बहुत बहुत पूरी फैमिली का, ऑल फैमिली का बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। और यह सोहर आपकी पूरी फैमिली का सुनाई गए है। और एक और बाबू भैया हैं, उनकी फरमाइश पर भी यह सोहर सुनाई गए, उनका नाम लेत है। हाँ, तो का कहा था भैया, नीलेश पाल बाबू का कमेंट रहा कि हमरी मम्मी का आपका वीडियो बहुत अच्छा लागत है और हमारी मम्मी के लिए एक गाना सुना दिया। तो भैया नीलेश पाल बाबू, मम्मी का यह बहुत बहुत दिल से धन्यवाद मम्मी जी हमें वीडियो देखे के लिए। और चलो भाई, सोहर कैसे लाग? हम आए हैं हमरे खेत में, यहाँ सरसों कटी रहा है, यहाँ खाना बन रहा है। और हमें ससुरो जी की फरमाइश रही, काहे कि काल हमें ससुर जी कमेंट पढ़िन ना है हमें चैनल में, या कहिन तुम्हें भैया बाबू होरे सब कमेंट कर रहे हैं कि भाई एक आधे गाना सुनावत जाओ, तो आप लोगन की फरमाइश पर हम गाना सुनाई दीना भैया बाबू बहनी होरे। और चलो अब कमेंट पढ़े के बारी आवत है, तो देखो जौन है संडे आज कमेंट पढ़े के भैया बाबू उनके देखो बारी है। तो आज देखो आप लोगन का कमेंट पढ़ी, कई का कई का नाव आवत है, आप लोग सुनो। तो नेक्स्ट कमेंट है अंकिता मिश्रा बहिनी का। तो अंकिता मिश्रा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। कमेंट करिन है कि मस्त वीडियो, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। और सोहर कैसा लाग बहिनी, जरूर कमेंट करके बताए। चलो भाई, नेक्स्ट कमेंट है, नेक्स्ट कमेंट है वंदना पाल बहिनी का, लिखिन है ससुर जी ग्रेट। तो वंदना पाल बहिनी का आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, thanks for watching. और इतना वीडियो देखत रहो बहिनी, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो बहिनी। और चलो सोहर कैसा लाग बहिनी, कमेंट करके जरूर बताए। चलो नेक्स्ट कमेंट बोल रहे हैं बहिनी। तो नेक्स्ट कमेंट है रश्मि वाजपेयी, अर्पणा वाजपेयी बहिनी का, लिखिन है मोटका का रोल ज्यादा अच्छा लगता है, बाकियों का भी। तो रश्मि वाजपेयी, अर्पणा वाजपेयी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। और ये तना वीडियो देखा करो, thanks for watching बहिनी। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो और वीडियो जरूर लाइक कर दिया करो आप लोग, और प्यारा सा कमेंट कर दिया करो। और आज कमेंट करके बताना कि सोहर कैसा लगा। चलो नेक्स्ट कमेंट। तो नेक्स्ट कमेंट है हमरी संजू पांडे बहिनी का, जो हर रोज कमेंट करती हैं बहिनी, लिखिन है कि we mart से चार्ज करा के लाए हैं मोबाइल, उनके गांव में बिजली नहीं आ रही, अयोध्या से। तो संजू पांडे बहिनी, आपका तो खैर बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप कंटिन्यू हमारे व्यूअर हैं। और कोई बात नहीं बहिनी, एक दो दिन में बिजली आ जाई, और वेट करो, इतना चार्ज करवा के हमारा वीडियो जरूर देखा करो बहिनी। आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद कि वीडियो देखे के लिए आप लोग इतना मेहनत कर रहे हो, इतना कष्ट उठाना पड़ रहा है। भगवान करे आपके अयोध्या में जल्द से जल्द लाइट आ जाए, हमारी यही मनोकामना है बहिनी। तो नेक्स्ट कमेंट है हमारी निशा बहिनी का, लिखिन है कि भाई हमारा नाम नहीं लेती मोटका दीदी। और निशा कनौजिया तिलंगा से। बहिनी, आपका बहुत बहुत सबसे पहले दिल से धन्यवाद बहिनी, और माफी चाहित बहिनी कि आपका कमेंट मा नाम नहीं लीन गा, छूट गा। हमें प्यारे प्यारे भैया बहिनी दर्शक जिनका नाम छूट जाए, प्लीज माफ करना। दूसरे नेक्स्ट वीडियो अभी आने वाली है, जो भैया बहिनी दर्शक का नाम छूट जाए नेक्स्ट वीडियो में लिया जाए, एक के लिए दिल से माफी चाहित है। तो निशा बहिनी, आज आपका नाम ले लीन गा। और सोहर कैसे लाग बहिनी, आप कमेंट करके जरूर बताए बहिनी। और आपका बहुत बहुत फिर से दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो बहिनी, thanks for watching. चलो नेक्स्ट कमेंट है, तो नेक्स्ट कमेंट है शशि सिंह बहिनी का, लिखिन है आप ये गीत गा लेते हैं, कहाँ से सीखा है ये सब गुण? तो बहिनी बस आप लोगन का आशीर्वाद है बहिनी, ये इतना आशीर्वाद बनाए रहे और गुण तो बस अपने आप आ जाते हैं आप लोगन की दुआ से। तो बहिनी आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद दिल से। और आज की सोहर कैसे लाग शशि सिंह बहिनी, आप जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर लाइक कर लियो, सब्सक्राइब कर लियो और प्यारा सा आज फिर कमेंट कर दियो, ताकि नेक्स्ट वीडियो में आपका फिर से नाम आए बहिनी। बहुत बहुत दिल से धन्यवाद। चलो नेक्स्ट कमेंट है बहिनी, तो नेक्स्ट कमेंट है संगीता बहिनी का, लिखिन है कि संगीता बहिनी पहली बात तो कुरुक्षेत्र से है, उनका एड्रेस है। और संगीता बहिनी लिखिन है कि बड़की जीजी आप बहुत अच्छा गाती हो और बहुत अच्छा वीडियो बनाती हो, और मेरे पति प्रिंस भैया को भी वीडियो बहुत अच्छा लगा। तो ये के लिए भाई हस्बैंड वाइफ आप लोगन का, भैया और दीदी दोनों का बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, और प्रिंस भैया के भी बहुत बहुत दिल से धन्यवाद कि हमरी वीडियो देखे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, प्रिंस भैया बहिनी, और आप लोग प्यारा सा लाइक कर दियो, कमेंट कर दियो। आज की सोहर कैसी लाग बहिनी, बतायो जरूर कमेंट करके। तब तक के लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। और भैया बहिनी होरे यहीं से लेइत है विदा विदाई, और नेक्स्ट वीडियो में आप लोग मिलत जायो। और जौन भैया बहिनी दर्शक का नाम छूट गयो है, चलो अभी 15 मिनट बाद नेक्स्ट वीडियो आवे वाली है, तो वही मा सारे व्यूअर का नाम है। आप लोग प्लीज दूसरा वीडियो जरूर देखिए। तब तक के लिए बाय बाय, टाटा, राम राम, नमस्ते।